मारब एक्कै कंटाप ना, कनवा झांझर होइ जाए। तै तो हमें लागत है गोबर कढ़ा नौकर। जा बुलाओ चमेला भौजी के। का बताई भाई, इतना दिन होइ गया, पैसवो ना देत हैं। ये पानी बरखा में घरौ ससुर हमार चुअत बा। जाई आज माँगि लेई, देखी देत हैं कि ना। अरे, घरा केहू देखात नाहीं न यार। अरे, केहू होत भैया, बुलावा तो। कहाँ अहू? का ना देखात बाटा, ये खड़ा ही। हम उनकर पति अही, उनके बस में रही थी, बहुत वफादार है। अच्छा, अच्छा, तो ओकर मनसेधू है? ये सारे ना मारब, कनबोजवा लाल होइ जाए। मेहर गुलाम्मा, और क्रीम लगाए के तै उनके मनसेधू बना है? कौने ओथस तोका लागता कि हम उनकर मनसेधू ना होई? चल सुन, ज्यादा बकवास जिन कर, मैडम के बुलाओ। अरे हम उनकर मनसेधू अही, तोका ना विश्वास होता है तो शादी कार्ड दिखाई का? नाही, नाही, हमें ना विश्वास बा। तै इतना दुबला पतला और मैडम के मनसेधू होइ सकत है? हम तो न मानब। अच्छा, अच्छा, जब चुनाव भरान है, पोस्टरवा देखे रहा? हाँ, हाँ, हम देखे तू वोट देहे रहा, लेकिन जब मैडम के दोनों देखे तो दिल हमार घायल होइ गया। हाय, हाय। हाँ? काउ देखे रहे? अबे पोस्टर पे लिखा रहन हा कि जातिवाद को मिटाना है, पंचायत को आगे बढ़ाना है। भुलाए गया का? तह जब पोस्टर पे दोनों विचार देखे हम ना, हमार दिल जोर जोर से चिल्ला चिल्ला कहिस, "ना भैया, ना भैया, अब की बार जात मुक्ति से मिटावे के बा और चमेला भौजी के वोट दे के बा।" तो ओह पे सिर्फ चमेला भौजी के नाम रहन हा, चमेला भौजी, चमेला भौजी। अरे हम जानत ही, हम जानत ही, कोनो केकर फोटो रहन हा घर बसाई के। ई सब तो हम ना देखे यार। का भा, का भा? अबहीं तहार दिमकवा हैंग करइ लाग। वहीं कोनो हमरे भइवा के फोटो रहन हा। आपन छपाई करे, लेकिन हमार छपबई नाहीं करे। लेकिन अब की बार जाब, आपन छपाई रहब। यही हिसाब से हम उनकर मनसेधू अही घर बा। मारब एक्कै कंटाप ना, कनवा झांझर होइ जाए। तै तो हमें लागत है गोबर कढ़ा नौकर। जा बुलाओ चमेला भौजी के। अरे सुनो तो हो, तोहका केहू बोलावत है, इमरजेंसी है। अबे तैं यहीं खड़ा है रे, जा चला जा घरे। अबे खाना बनावे के बाटे, मार लुगा पछारे के बाटे, कुल कपड़ा वपड़ा धोवे के बाटे, कुल काम कइ लिया ना, हमारे बात देखा बा, काम ना भई रहे ने, ता तोहर राती भर खाना नसीब ना नहीं जान ले। देखिया भैया, अब तो तोहका विश्वास भवा ना कि हम उनका पति हैं। अब हम चली, लुगा उगा पछारी ना, राती में खाना नसीब हो। का रे, फिर तैं यहीं रुक गए? जाए चला जा, बर्तन उर्तन धोए द्या, ना ताई जा तोका लाते मुक्का मारब घरे। जात ही, जात ही, हम तो तोहार मनसेधू अही ना आए, तोहार मनसेधू दूसर केहू है। हम भगवान से प्रार्थना करत ही तोका जल्दी से हियाँ उठा लेते तब। का बोले रे? का बोले? का बोले? अरे हमार उ कहे के मतलब ना आए रहन, तू प्रधान बन जा, एसडीएम बन जा, हमका अरे चूल्हा चक्की कराइन बाटे। ना बकवास जिन कर, बस यहीं जात ही। जात ही, जात ही। का रे चपलूसवा, पंखा ना हक पावत है, कब से हमार टुकुर टुकुर मुँह ताकत है तई। मैडम, पंखा नाई बाटे, हमहिन के गोल गोल घुमाई दे तू। का रे, अबे तई बर्तन ना धोए पाए? तोका देखात नाई बा, तनी निहुर के तो देखा। बड़े बुजुर्ग कहे के नुपुर गेन से अच्छा मनसेधू वही है, जौन मेहरारू के गुलाम रहा। अच्छा, अच्छा, मान गए भाई, तुहें सही मनसेधू है। हाँ तो बोला छेदीलाल, तोहार कौन समस्या है? का बताई मैडम जी, समस्या बहुत भारी आई गया। सावन भादो के दिन है, और रहे वहे जगह नाई न, जवन बटबो किहिस, ओहमे जहाँ देखा हुआँ टप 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 चुअत रहा। मैडम जी, एसे बचै खातिर हमरे मेठगिरी में कुछ पैसा होई तो दइ द्या, लेकिन सब ई कहत हैं कि प्रधान कुल लैट्रिन ही खाइ गए। मगर मैडम जी, हम तोहरे दुई विचार पे खड़ा ही, और जई बार तू खड़ी होबू, तई बार वोट हम तुहिन के देब। भागबा सारे यहाँ कि तोका लाठी ओठी लइ आई। तोका पैसे देना, भाग नहीं सारे, भाग। हमका सारे भगावत है। अबकी चमेला भौजी जीती हैं, मगर वोट माँगे अउबे ना, तो एक वोटे 5-5 हजार रुपये माँगब, तब पता लाग जाए। जात ही, जात ही सारे, अउबे वोट माँगे तब तोहार पूछब, और पैसवा ना देबे ना, टंगरियो तोहार तोड़ब। जात ही। हाय गाइस, आज का जो वीडियो बनाया गया है, ये मनोरंजन के लिए वीडियो बनाया गया है साथियों। और साथियों, ऐसे प्रधान चुनिएगा जो 5 साल आपके हित में काम करे और समाज के हित में काम करे, ग्राम सभा के हित में काम करे। ऐसा प्रधान मत चुनिएगा साथियों, भूल करके जो वचन दिया हो उस वचन को भूल जाए। जैसे कि हमारे प्रधान जी, आप इनसे बात करिए थोड़ा। नमस्ते भैया लोगन। देखा भैया साहब, जितना पैसा हम खर्च करे ही चुनौआ में, उतना पैसा पहले वसूल लेब, तब जाए के देब, एक आध 2 रुपये बचे त। नाहीं तो कुल अपने जेबा में, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। भाई लोग, मैं भारती पेंटर पट्टी वीडियो में ये आप लोगों को जागरूक करने के लिए ऐसे ऐसे वीडियो लाते हैं, जो इस देश में भ्रष्टाचारी चल रही है, उसको दिखा करके गांव को सचेत करने का कर्तव्य करते हैं। आप लोग सही प्रधान चुनिए और सही से वोट दीजिए और मेरे चैनल को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, कमेंट करना ना भूलें। धन्यवाद।